हमरे जल्दी गुस्सा नाहीं लागत, आ जहिया गुस्सा लाग, वहिया हंडी बर्तन फोड़ के आ चुरखुन कई देबे। आ मने हो लियो, आ बल भर बेइज्जत करत है और कहत है कि तोहरे भलक लिए बोलित है। अब कहक नाई चाही भैया बाबू लोग, आ गाँव के कौनो लड़की भाग जाए, आ त हमरे घर वाले कहिए पहले कि कलुआ कहाँ है। अरे हद है यार, अब पता नहीं ऊपर वाले ने हमें किस समय बनाया है। अरे नसीब, नसीब इतना खराब है कि हाथी बैठ के जाइत है तो कुत्ता काट लेत है, और माटी छू दी तो सोना होइ जात है। अरे गड़बड़ होइ गए जल्दबाजी में, आ सोना छू दी थे तो माटी होइ जात है। का भय कल्लू? आ का बताई बड़के बप्पा, आ रोटी तो से गोल बनाए नाई पौती, और कहत हैं कि तोहार जिंदगी जन्नत बनाए देबे। अच्छा। अरे तो हमहू कह दिहन कि मुंह बनाए पेट नाई भरी, आ खाना बनावे सीख लेओ। अच्छा, फिर? अब फिर का, गुस्साई गई, चली गई, और ओकरे बाद जात जात इहो कही गई कि तोहरे जैसन 36 आए, 36 गए। हमहू कही गए कि तोहार धंधा भगवान बरकरार रखे। आ देख कलुआ, आ घर वालन के बाती में ना जा। प्यार ऐसन अजीब चीज होते है। और माता से होए तो पूजा, और पिता से होए तो इज्जत, भाई से होए तो विश्वास, और बहन से होए तो फर्ज, और मेहरारू से होए तो जोरू के गुलाम। आ तुहू बड़के बप्पा, हमरे पर तो इहे सोचत होबो। अरे ना, ई हम नाई सोचत होब, हमार विचार बहुत उत्तम है। हम दुनिया देखित है भैया, आ यहाँ एक एक बात का तीन तीन अर्थ निकलत है। अब्बे तू मोटरसाइकिल लइके आ खूब तेज चलावत हो, आ अब्बे कौनो लड़की या कौनो लेडीज कह दिए आ कि धीरे चलाओ, तो कहबो, "अच्छा, अच्छा, ठीक है।" आ वहीं कौनो लड़का या कौनो आदमी कह दे, आ तो कहबो कि अपने बाप के ना सिखाओ। अच्छा, तो कहे वालन का मुंह तो पकड़ नाई पइबो। तो सुनो, एक ठी जीता जागता तुहों उदाहरण हम सुनाइत है। आ एक बार एक पिता और पुत्र बाजार गइन घोड़ा खरीदे, आ तो वहां से घोड़ा वे खरीदिन, आ घोड़ा लइके वहां से चल दिहिन। अब घोड़ा पैदर पैदर, आ यनहू सब पैदर पैदर। आ कुछ दूर गए तो वहाँ दू तीन ठू आदमी खड़ा रहे, तो उन्हन कहत है कि है देखो, इन्हन तो बौरहा है, आ इन्हन के पास घोड़ा रहते हुए अब पैदरे जात हन हो। अब भैया इन्हन का करें, तो बपवा कहिस बेटउआ के कि बेटा तू बैठ लियो, आ हमार कौनो बात नाई है, हमार बहुत है एक्सपीरियंस पैदर चले के। आ कुछ दूर फिरू गए जब, आ फिर दू चार जने खड़ा रहे, आ फिर उ बतुआए लागे कि हो देखो बेटउआ के, अपना गदहा यस घोड़वा पे लदा है, अउ बपवा पैदर चलत हो। अब बेटवा इतना बात सुन के घोड़ा पर से उतरि पड़ा और कहिस, "ऐसन है पिताजी, अब तू बैठो।" आ चलत चलत शाम होइए, आ कुछ दूर जब फिरू पहुँचे, आ फिरू दुइ चार मनई मिले, आ कहिन, "हे देखो, अब बपवा अपना घोड़वा पे बैठा है, अब बेटउआ बेचारे के पैदर दौड़ावत हैं।" अब का करे बेचारा बपवा, कहिस, "बेटा, आओ तुहू बैठ लियो।" अब उहू के बेचारे के बैठाई लिहिस। आ कुछ दूर फिर पहुँचिन, आ एक गाँव पड़ा, आ गाँव मा से लोग काम कइके खेते मा से आवत रहिन। आ फिर कहे लागिन कि है देखो, आ दूनो गदहा यस घोड़वा पे लदा हइन। अब बताओ, आ घोड़वा के जीव जीव नाई हुए? अब दूनो मिला उतरि गइन बेचारे, आ कहे लागिन कि दुनिया बड़ी अंधेर है, आ काव करे और काव ना करे। अब फिर वही पुराने पोजीशन में आ दूनो मिला घोड़ा पर से उतरि पड़े, आ ले आइन घरे। आ ये भैया, आ यही पे रहीम दास जी कहे है कि बुरा जे देखन मैं चला, अब बुरा न मिला कोय। आ जो दिल खोजा आपने, अब मुझसे बुरा न होय। हम ओ तू चुनौतियों से नाई, चूतियों से परेशान हई। अरे, यह तो हमहू कहित है कि बड़े जालिम हैं जमाने वाले। अरे भैया। आ देख कलुआ, आ दिमाग खराब ना करा कर, आ हमसे तय आवाज बदल के बात ना करा कर। हम तोर भैया नाई, आ तोर बप्पा होई, बप्पा। अरे नास भाई, हम नाई बोलित है, आ पिछवा ताको, पिछवा। हे भैया, हम वह जाए के रहा, आ तो हम का करी? अरे राह बताई देते हो भैया, हम राह भटक गए हैं। अरे बहुत बड़ा तोपे हौ का? कहाँ जाए क है, ई तो बताओ। अरे, अरे, गुस्साओ ना भइया, भुलाई गएन हो। रुको, पूछ ली फोन कइके। ट्र, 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 ट्र। अरे, कहाँ आवक है भइया? ट्रक के नीचे। आय, काव कहत हो? ट्रक के नीचे? अरे नाई यार, गरीबों का नाला, नाला सुपारा। अच्छा, अच्छा, समझ गएन, रखो। अरे भइया, पहले जवन बताइन है, उ सुन के हमार रूह काँपि गए, लेकिन दोबारा जब बताइन, उ हुए नाला सुपारा। अरे उ, हाँ, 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 अरे उ कुछ दूर है यहाँ से। अरे सीधा चला जाओ, एक ठी रेलवे स्टेशन पड़ी, 1800 कुछ किलोमीटर है। आय, का कहो भइया, 1800 कुछ किलोमीटर? अबहिन तक तो खाली सुनबे करे रहन, आज देखी लिहन, आज चूतियन से सारा संसार भरा है। अरे नाला सुपारा बम्बई में पड़त है, बम्बई में। अब बम्बई यहाँ से 1800 कुछ किलोमीटर तो पड़बे करत है। अब तू तो कहत हो कुछ दूर है। अरे तोहार पुछइये वैसे है। अब वैसे भइया एक बात कही, अब बुरा तो नाई मनबो? यह सैतिया तू कुछ मोटान लागत हो। आ तोहरे बाप के कमाई खाइत है। अब बहुत सही, आ नहले पे दहला, मौका देख के चौका मारत हिन बड़के बप्पा। भाई साहब, बुरा मत मानिएगा, अब मजाक करनी मेरी आदत है। वैसे मेरे पास एक नुस्खा है। अब मेरे पास दो है, एक जूता, एक लात। अरे नहीं, हमारे पास जो नुस्खा है, वो तुम्हारे पास नहीं है। ए कलुआ, आ उहे लठिया लाव तो, आ जौन दिवलिया में पूजा गा है सरसों का तेल लगाए लगाए। आ साले, आ सबेरे सबेरे खटाई नाई मिलत तो आ जाथिन बनवारी का दिमाग चाटे।